मुँह नहीं, दबा दी। का बा? ए, पकड़ एका। सब झूठ। माई कुछ नहीं, खुदे भौजैया रखे बा आपन। हाँ, अब मजा आए। हाँ, मजा। मजा ना आए। मजा आए। तो हमका आटा दे दे, हम चिम्मचम सान के दिखाई दी नहीं। और का? बियाह हमसे भा है, कि इनसे सबसे भा है? बस खबरदार, बात जिनके है, खाऊ का। बोले। अरे, अउबे रे, चल, चल। माई चली? हाँ। को डंडो ले ली, डंडो। डंडवा का करबे? हम वहे से कैसे उनका धोई देब? माई, अब चलती है, बसे के लखबू। तो का करी? अरे, गड़िया ले ले हो तू, गड़िया पहुँचबे ना, गोड़ ना पहुँचे, कतौ लेके ढकेल दे, कची और हुआ तो बेसै दे। ठीक है। हाँ, चला। माई। का? वो दीदी के डिठोनिया बहुत मतलब अरे, हम रद्दी होए कि नीक होए, चला भाई, हम उनका बताई, सही कह दिए हम, हमसे नीक नहीं ना, उनका हम पात पहिरा दे, वो का जानती हैं। ए छोटकऊ, हियाँ आवा। का हो भौजी? उनका जाए के कह द्या। के का? जौन चढ़ाए बाटेन, हाँ। उनका पार न कइ देइहैं। जौन बैठी हैं उनके हियाँ जाए के। अरे हम कहत ही अपने मने से गए हैं। हम कहत है बहुत बुराई बेइज्जती हुई। एक काम न करी, आ जाई जौन अटे उनका एकदम चेतावनी दे दी, और तने ना डेराई धमकाई कह दी, जाते पुलिस केस कह दे, कि जान कहाँ जा चली जा, डर के मारा। हाँ, उहे त कहत ही, आ ई मोटकी ना बहुत गुण के बाटे, ई घरा हमार लइके कुल घर के मनइया थई जाई। वह हम देखत ही, उन्हें सारा गुण है कि नहीं, जौन उनके बेटौनू हैं, वो देखत क्या होती हमरे ऊपर हाथ एक डंडा मार देन, जान ल्या, हमरे खूने खौलत है का जान ल्या। अब शादी अगर न कराए होतन भौजी जानती है। वैसे तू रहते सही रहत, तू आराम से खाते, तू आराम से कमाते और हम आराम से बैठ के खाइत। सही रहा, एकरे लगे तू बिना बियाहवे के सही रहा। जाई का भौजी? जाबे है जे और का, जा देखा। हाँ, नाहीं पता लग इधर के बात सारी पोल बता देत हो जाए। हाँ, कह दे अगर रहे कोई तो हमरे घर में रहा, नहीं खेदा उहूँ से जाए, वहू नहीं रहे दे के है। पट्टीदार के घर में कह दे ना रहे दे। चला ठीक है, जात ही मैं। हाँ, जा। बेइज्जती करवावे पे लागी हाँ होए। अरे मामा बना कपट मृग तू जल्दी सुबरनवा, बहनवा जिन बतावा हमका। तू महान पंडित ना बाट्या ना हम यही गदेला, खेल दसानन के अड़बड़ बा, समझ बूझ के खेला कर ब्या। तीन पाँच जाए चला। गौते रहबे के सुनबे हमरो। का बा? हम ही कहत ही, ई तू का करता है, पहले ही बताओ, तू का चाहता है, का बतावा? हम अबहीं गाना गावत रही। हाँ, ओका हम देखत ही, गाना वाला बाद में देखा। हाँ। ई बतावा, हाँ। तू का चाहता है, एका साफ साफ बता दे हमका। गोल गोल जिन घुमाओ, जौन बतावे को का बताओ हमका। जात है तोरे और तोहरे बेटवा के नाम, हाँ। एफआईआर लिखा। तू का थक रे? काहे भी ना? हाँ। तू, हाँ। और तोहार बेटवा मिलके, हाँ। हमार मेहरारू रख ले है। होश चेत में बोले, अपनी जबान अपने कब्जा में कइके बोले का जान ले हा। हम एकदम कब्जा में बाटे। हम जौन तोहका अबे बता देत ही, हाँ। अपनी जबान का अपने बस में कइके बोले, उल्टा सीधा आरोप लगउबे ना, त राखी लगाए तोहार जिभिया लेब हम खींच, आ तोहरे गटइया में देब लपेट, आ तू जाबे अब मर। ज्यादा बोलता है तू। ज्यादा हम ना बोलत ही। ज्यादा बोलता है, हम कहत ही। जाबे जेल दुइनो जने, अब बस इतना मान के चला। हम कहत है जेल जास पहले तोहका हम तिकथी भेजवा देबे। देखत है कई आरोप लगावत है, कहत है कि तू और तोहार बेटवा मिल के हमार मेहरारू रखे है। और का? कहो। हाँ, दुई रोज जो हो गया। काल खटिए बैठे रहा। काल रोके न होइत ना, मार के तोहका ही गर्दा कइ देते नहीं दुगरवा। अरे तो दू जने है, चाहे जौन कइ ले, हम कहत ही, अगर हमरो पास अगर सेना होत ना, तो हम और गर्दा कइ दी तोहका सबका, एक बात मिनट न लागत। तोहरे भौजी यहाँ तक। अरे मेहरारू ठहरी, तू दू जने मनसेधू है, अब है दुई मनसेधू हमरो घर में होते ना। तू अपना मेहरारू समझत है? अरे हम मनसेधू है अकेले ही। कै भाई हा तू? अब हियाँ आइए ना तो नहीं, नहीं, कै भाई हा? उनका गिनती ना करब ना। नहीं, हमका बतावा, कै भाई हा? हाँ, आही तो हइये, लेकिन अब कै भाई हा? आही दुइ जने ही। दुइ जने हा, हाँ। तीन जने होते त का उछाल लेते? तो हमहू जौन आटे जौन बन पड़त हमहू। हमका ढेर कहानी जिन बतावा। हाँ। का हो, तू का कहा थी केहू के बिटिया और गदेलक तू जौन ते मारबे, तोहार भौजाई अत्याचार, अरे तोहरे जिंदगी में लानत बा रे, तै आपन मेहरारू नहीं संभाल सकते, ओका उ जौन मर्जी तौन करवावे। अरे हम ना संभाल पावत, अब तू संभारा था दुइनो, दुइनो ये बाप। होश में बोल्या, होश में रहा। कह दिन हाँ। होश में रहा। छोड़ दा, हाँ, हाँ, होश में रहा। कह दिन। हाँ, छोड़। मारा मुँह लाल हो जाए। हाँ। हम गाल इकट्ठा कर दे। लाग है। ओ भौजी! लाग है। मार दे, यौ रे काट मुँह का एक हरामखोर का। अरे भौजी यार! अरे, क्या करता? छोड़ो, बताई तो, हाँ, सबका दिमाग खराब। ए, कहाँ गए? कहाँ गए? आओ। हम फोड़ दे, तोहरा आँखी जाए। जनता नहीं है, बता दे। नहीं होए लगा भाई। भौजी। तू पीस के पी ले, वही है का सबके? ई आ है। अखिया मारेन भैये। ई आ है, कहत बा जात ही कंप्लेन करा, उल्टा बोलिस, कहत हा तू, और तोहार बेटवा मिल के हमार मेहरारू रख ले। अरे कहाँ देखे तैं? अरे राम। उनका संभाल, उनका संभाल। उनका संभाल। उहे करत है ना, दूसर थोड़ी करत है। कैसे, कैसे अकेल भाई, आ गाँव वाले मार डालत है। अपने घर में। मार खा ले देवरानिया तो। मार के खा ले। तोहार लाग है, मार डालत है गाँव वाले। सही कहा था, सही कहा था। दबा दे मुँह नहीं, दबा दे। ए, पकड़ एका। सुना पहले। हे मुरा। जिन, छोड़ दे। खबरदार, पहली बात इनका समझा लिया कि हमरे दुआरे आई का करे बे? आज उनका मेहरारू रखे हैं तो ए, अबहीं रखे हैं मेहरारू उनका। नहीं। माँ मेहरारू ना, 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 न दे, तू सबे मार डावा भियान, तो हम का जवाब देब? अच्छा, तो गाँव भर के मेहरारू थोड़ा पहले। बोलू जी, जबान आपन। पंचायत इकट्ठा होई। अब भाई कहो कि मारा है। पंचायत इकट्ठा होई। भगाओ इनका, भगाओ इनमें से। जा भाग इनमें से, हमरे दुआर से। भाग जा। हाँ, जाता है, भाग इनमें से, हमरे दुआरे। अब भाई युग मारे को दुरुस्त हो जाई। कल उठाओ, आए हाँ, यहाँ हमका जौन से। उल्टा सीधा बोलत यहाँ। काहे से कि अब करे के पड़ता है ना, काल ऐसे छिछनी आवत है इनके। हाँ, अबे तक करही मार। तब है नाचती नहीं यहाँ। हाँ। खा पाँच रोटी। नाही, अब तो बनवे के पड़ता है। वही भी ना। लख्या जिन तोहका बता देत ही जौन झांकत हा देवाली को। आई जा। कहाँ यार, कि उनका मुंह बंद हो जाए। ए, ज्यादा अब बोले न त कतो इनका पावर रास्ता भी रास्ता मार द्या। मार दे, हाथ गोड़ टूट गया, जो उन्हें देख लेंगे। ए तरह ही आरोप लगावत बा। चला जाए दे। जाए दे, उनके से फोन के है, औते होइहैं। देख ना पावत हाँ। वह हाल यह हो। अच्छा खासा हम तनिक एक ठी गाना गावत रहे। बैठे ही दे दुआरे। का करे दुआरे बैठे देब इनका हम? तो तुरंत भैया देख रहा है। अरे आ है, खड़ा होके डायरेक्ट कहा लाग है? ज्यादा इनका मुँह चल हो गया है। अरे तो हम मुँह न तोड़ देब, अबे जनते ना हमका। दिमाग खराब के हैं यहाँ ये। अपने आप को बहुत बड़ा तुर्रम खान लगावत हाँ। भाई मिलाया है हमका बरदन। कहाँ खड़ा हो गया? अरे, आ गयो? हाँ भाई, खुशी रहा। बैठा। आ भैया, छोटकऊ, आवा, बैठा। आओ, बैठा। अब का खटिया चढ़ के बैठी भले आई भैया हम। अरे, ठीक है। ना। ए प्रताप, कुर्सी ला भैया, कुर्सी लावा। प्रणाम। खुशी रहा बेटा, खुशी रहा। बैठा, बैठा। पानी ले आई। नहीं, अब हम पानी पिए, पानी पिए लायक है यहाँ। अरे, अब उनके घर न पीबू, हमरे घर पीबू। सब एक है। का हमका ई हमरे लड़का काहे केतना सतावा जात बा, हमका बतावा। वही बरे त हम अपने खिया उकल लीन है, इनके सब एक जौन हम कहे हूँ, भाग के बेचारी हमरे घरे आए। रुका, हम बोलवावत ही। ठीक है। और जानती है? हाँ। यह जान ला, हम कहे बल्कि जात हुआ दुल्हन जा, कहीं नहीं चाचा, हम उनके खियन जाब नहीं, मार देंगे। ए भैया, भले तै बोला दे तो। हाँ, ठीक। बोला बेटवा, भले ना जा जा भैया। हाँ। हाँ, ऐसन चाही। हम कहे आ रहे हैं, अब सबेरे आ रहे हैं, एक पकार भाई है। हाँ। हाँ, हाँ। सारा करसानी ही। आवा दुल्हन, आवा, यह देखा। रोज कब है? अब हम आ गए ना, अब रोज, अब हम आ गए। चुप रह दीदी, कहाँ गए जीजा? रोज आए ही, अब हम आओ। चुप रह दुल्हन। देखो, कितना बोले है। हम इतना काम हम करत रहे तब हमारे हमको मारे नहीं। मारे यहाँ तो और कूटा जाइहैं, काहे तू घबरानी है? चुप रहा दीदी। रोरी, चुप रहा। तोका बता दी, सारी गलती इनके जेठानी में बा। उहे अंगुरी पे नचाए बा अपने देवरे का। इनके आदमी के जान ले, वो अंगुरी पे नचावत है। वो देवरा चाहे अंगुरी पे नचावे, चाहे हथेली पे नचावे, लेकिन इनका ना नचा सकत। अब हम जियत है कि इनका दुख परे। अरे ठीक है, काम करावा, क्यों ना बोलता है, लेकिन तनी तनी बात का जो ना वजह से काम होत है। ओ दिन बात का भैया, कहाँ गए जीजा? उहे होए। चुप रहा, रोजिन। जानती है? हाँ। ए, ये दुल्हनिया बतावत रही, कही चाचा कही कि आटा सान ल्या, पाँच रोटी हमका, तीन रोटी अपना, दो रोटी उनका। अच्छा। आठ रोटी, ऐसे जौन होत है, इतना बनवाई क्या है? पी ले भैया। ओकरे बाद तो आटा हमई जाने सानी, आटा होइ गया गील। अब ना पुआ आटा देबू। हाँ, तो गील तो कितना होए? हाँ। गील होइ गया, उही बात पर गए हमई जान, कहिस कि दीदी अटवा गील होइ गया, उही पे लागी बोले, तू उकर देबू, तोहरे सहूर ना बोली बोली। और तनी के इहो बोल दीस, संतिन त रहे कुछ, एतने मुगवा है, अंदरवा हमई जान बंद कई दरवाजवा बहुत मारी सा, और कौनो तरह छोड़ा के भागे पाई तो डायरेक्ट हमरे सब एक लगा आए। बहुत अच्छा भा भैया हो, लेकिन उन्हों को हम अब बिना कूटे न छोड़ो, कहाँ गई? पाँच रोटी खियाओ हम जब बुलाया। यार, वहीं चिल्लाए लगी हैं। चिल्लाए, कह दे, चलत बताई, कह दे, हियाँ बा, केहू आए बा, तब इनका बताई था। चुप, चुप रहा, हिम्मत बांध, हाँ? वो मेहरारू है, तू मेहरारू न हो। कसो? का करे हमरे खिया आया, पहले ही बताओ तू, हैं? तू का करे हमरे खिया अगर चिल्लाया जिन बता दे। काहे कहीं मारा है, पहले ही बताओ तू, हैं? चला आया हाँ, तोहरे सार हरे बोलावत हाँ। तो का करी आया है, तो बतलाते ना यार। चला बोलावत हाँ, हम बता देत ही, चाहे उ करा, चाहे ना। तो हियाँ का करे ला आया? जा, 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 ले जिन बता देत ही तोहका। तू जा हमरा घर से बस। ठिकाए ना वहीं। का ना ठिकाई? हाँ, यहाँ चला बोलावत यहाँ। हाँ, यहाँ का करी ना जावे। अच्छा, तो तू पट्टीदारा बढ़िया निभावत है। का करे आ रहे हैं? वो कहा था कि तोरे सार आए हैं, बूढ़ा आए हैं। इनके हो द बियहवा ना, तो हम मोटका का बेल बना दवा देबै। हाँ। चला जाई का देखी, का करे आए हैं? अरे अब चले तो होबे करे, जब आए हैं, ये सबे मजा लेवावत हैं बोलाए बोलाए, चला। ये चुप रहा, दुल्हन रोवा जिन तू, काहे भी नहीं तो कहे कतो जिन जा तू रहबू ही। अब आवत है। ठेलत एक, रही। एक हटाया, का कही? ठेलत रही कहीं हमरे दुआरे का करे आया। अरे तो हमका लागत उनका हुरमतिया है उतरवैया। 50 ग्राम मांस ना न शरीरी भरे में। हाँ? उहे तो तावा। उहे कहत ही ना। बर्तन जे शरीरिया में मांस रहत, ओकरे ढीला रहत है। और का? और जेकरे मांस ना रहत, ओकरे आगिन भरी रहत। सबेरे आ कहत बा, कहत है कि चलत ही तोहरे नाव कंप्लेन करे, तू बाप पूत मिल के हमार मेहरारू रख ले। हम कहे होश में बोल्या। उहे लागे थापी देते दे करे। पाए न दू चार थबरा। हाँ मैं यहाँ आ गए। और जीजा काहे भी हमरे दीदी भी का मारत रहा? के कही तुम्हारे, कहाँ मारे? मारे हा। के कही, के फोन बताई करा, फोन करा। ए माई इनके बतावा। कहाँ से फोनवा करा? के कर रहा फोनवा? करबू का? चाहे जहाँ तू हथियार है, नहीं, नहीं। सब हथियार। अब आए हैं, अब बतला, एहमू चली आवा, अब बतला अब। काहे बड़े भागत क्या? जैसे तू हथियार है, वैसे सब हथियार नहीं ना, देखा माई। दया धर्म बा। देखा माई। माई जिन क्या, माई जनतू, तो बिटिया के हमारी कदर करतू। माई, हम इनका छोट बहिन मानी, चाहे तू जौन कहा पट्टीदार के चढ़ाए, ये जान ले। छोट बहिन जाना तू, यह यार छोटी बहिनी के धर्म की तनी के बात होए, जब तू इतना आटा नपुआ रहत, यह रोटी गिन के देत, यह बनवाई के, तो पाँच ठी तो तू खाबो, दू ठी या तीन ठी होए, सब तो पता है। इतने में तो गील होवे करे पिसान। हम कहा? अच्छा, हाँ, बोलू बतावा। पिसान गील होवे करे। अच्छा, फिर तू सहूर ना, ना कैसे किही, उनका चढ़ाई दियो, केवाड़ा बंद कई के मारत हैं। हमार पड़ोसी न होते तोहार, ते हमार बिटिया तो मार जाऊ तो। ये नहीं, सब चढ़ा चढ़ा पूरा झगड़वे करवाए। अच्छा, उससे झगड़ा का है, तू बड़ी शांत वाली है। आ जौन कहत ये माई की तनिक आटा दे है, आटा अपने ली और हमका आटा दे दे, हम चिम्मचम सान के दिखाई दी नहीं। और का? और का? गुण केहू के होए कि चम्मचे में तो हम दुनिया में न देखे केहू आटा साने। इनका आटा कहे तनी कि सान लिया। अच्छा, एक आध अब अपने सुना पहले। हाँ। जलेबी छाने बरे बना दी जाना, मैदा छाने जात यहाँ जलेबी ओका। माई, थोड़ से आटा रहे, तू गील होबे करे। अरे, बहुत गलत काहे करत तू बड़ी हो गई। सांडा थोड़ के। ए, चम्मचे में साना तू तो कई जने के परोसत। चिउटी खात है। जौन जरूरत रहे, उहे तो सानब का भाई, भैंसी खियाओ का सान के बतावत। ए, ऐसी जिन बात कराए या ऐसी बात कराए, जेकरे साथ बियाहवा भवा। हमो लावा। तोहरे साथ बियाह किन तो मारे के बरे। मार करे ले हम पकड़े, मार एका देख तो का करत। मार। का कहत रहन माई जानत क्या? हाँ। कहत रहन दोनों जन मिल के रख ले हमार मेहररुआ। ए, इनके इतना सहूर है, इहे जौन कलूटी कहत उहे सुनत है। चुप मारे रहना ठीक ना होए, हम बता का, देते हैं। का न ठीक होए? का करबू? पहले हमार बात सुना। का बात? पहले हमार बात सुना, ई बता। वो चढ़ाए। पहले हमार बात सुना। पहले हमार बात सुना। हाँ, हम पगड़िया उतार के। अरे भाई, पहले बात सुन लेबू, पहले सुन लेबू। हाथ पकड़। अरे देखात नहीं ना। दिखाए अब। ये एक जने फोड़ के आए हैं, हाँ। कौन बची है, माई फोड़ देंगे ला। पहले ही बतावा, बियाह हमसे भा है कि इनसे सबसे भा है? का खबरदार, बाप जिनके है, खाऊ का। बोले। फिर वही मारब हम। फिर वही कचरा जावे। ई बतावा, हाँ? काहे इनके खियावत ही? सब मारा जाए, गरियावा जाए, भुखाए, तो दया धर्मी रहिहैं तो बोलाए लेइहैं, वो खियाए देइहैं। हम मारा जाए तो बचाए लेइहैं। सुन लिया। तोर की नहीं अपराधी यहाँ। बतिया अपराधी सुना हमार। हाँ? हम इनका का ना का कमी करे, इनके बता दे तू, हम का इनका ए, हमू सुना। का कमी है? ये बताओ, का लाग हर चीज इनका, 3000 इनके रुपया मांगे देहा है। इनके, और का? इनके बहुत जौन चीज निकला हमको लाग, अच्छा। तुरंत हाजिर करे। सब झूठ, सब झूठ, सब झूठ। माई कुछ नहीं, खुदे भौजैया रखे बाया। हाँ, अब मजा आए। हाँ, मजा। मजा ना आए। मजा आए। बहुते बाटिया। हमार कहे के मतलब, ए, तू अपने बस में इनका कैसे कहा, अपन मन से तू परदेस बा, उ आवे ना पावत। तो ए नहीं जवाना है। तू तो उनका अपने बस में कहे बाटे, उनका अपने बस में कहे है ना। हाँ, हम फालतू हम देखा, हम एक मिनट, हट जा, एक हटा भाई, ऐसा तो आदमी सुन ले, हम तोहसी से साफ बात करब। हमें नजर से आप नहीं, बात सुन ले, इनके साथ, हट जा। इनका बताए दे पहले, नहीं जाए जिनका तो इनका कहि दे कि हम लिया जाता, अब हम तोहरे सुपुर्द कहि दे, काहे से बियाह हम कराए रहे, बिहान हम धरा पकड़ा जाई। हाँ। एक मारा हम कहे जब तक उनके नैहरे वाले के बोलवा न लेब, हम अपने घरे से दुल्हनी के जाए न देबै। तो अब तू अपने ओथा में है, तू लिया ले भैया, कपड़ा लत्ता ले ले, अब जा। ले ले। अब ए तू कपड़ा ले ले, हाथ लगाओ, हमका बताओ, आज हम तोड़ जा रहे हैं। जा, अपन, हाँ, दुल्हनी जा, अपन बैग लेके आओ। सब बैग लेके आ। अरे हम कहा थे, माई लिया है, चला। पावत है। सारी कुछ तोहरन बा का जान ले हा। हाथ नीचे कइके बात कर। हो जाए का जान ले हा। ऐसे, पूरा ऐसे गाँव में ये करत तू ही सब करता है। ये हमारे बसावा, बसावा घर तू उजाड़ देता और कुछ नहीं करता। हाँ। रह दे। अच्छा, ठीक से रहो, रह दे। ठीक होबो ना करे, बता देते तू सब मारे घर से जा। रुक जा, चुप रहा तू। हमार घर काहे उजाड़ देता है? नहीं, मजा, एक मिनट भाई। ले ले तू खूब। मजा अब आए कब जानती है? जब उहे करत रहे पूरा घरे काम। अब ए कराए, ए करिहे नहीं तोहसी रोटी बनवइहे, इहो बताए देत ही। अच्छा, तू जैसे बतावत है कहानी ना। अरे तू ले लिया, तू अपन भतार ले लिया, उन्हों कमाई ले लिया, हमका जरूरत ना, हम अपन लेके जात। नहीं, नहीं। हमरो बात सुन ले। हमरो बात सुन ले। हाँ, सुन का ले। जात तो हैं, हाँ। लेकिन सारी जिंदगी भोगिहैं का बता देत ही। हाँ। हमें हतरा इनका रख ले रहे हैं। अच्छा, हाँ। तोहरी कस मनसेधू ना पइहैं। सुन ले। हाँ? अरे। एक लोटा है, सुन ले। हे, सुना पहले, हम गदहा के हर न धुआ देब, लोहुआ को, उ हेंगा चलवाउब, तू कौने चक्कर में? जानत ही बात तू तो। थोड़े, हाँ। थोड़े अदहने ना चुरब्या अब, हाँ। थोड़े अदहने ना चुरब्या। हाँ। हम कहत हई। अरे जात है ना, दूसर बियाह करब हो। कई के देखा दे है, ई रहा। तोहरे मुड़े में मौर बन्ह गया, तो हमरी गदोरी में बार जाम जाए। जमाओ। तू कौने चक्कर में है? कबो, कबो न जामे, सुन लिया। जामे कबो न जामे। अरे, अइहे देखुअरवा, इहीं अइहे ना, हिये तो हम बैठा ही। अरे, अरे, क्या? मंदिर में करब, मंदिर में करब हो। अरे। मंदिरियो में पहुँचब। हम अपने देवरे के बियाह नहीं, तोहरे सबके छाती पे कई के देखा। आ, तू हमरे हाथ लगाबू तो हम तोहका फंसा देब, इहो बता देत हई। चला, तू तो ढेर ऐसे फंसाए बा। हाँ। हमका का फंसाए? तोहका न फंसा लेब, तोहका हम फंसा देब। हमका छू छू बात करबू तो। चल, ले चल। हाँ, जा, जा दुल्हन। इनका दुल्हन लगा के चल। रहा दे, जा दे, जा। अगर ए चौखट तोहार अगर पैर निकला, चला ठीक है। तो जीवन भर याद रखू। कुछ ना, तू जा। अरे जा। हाँ। जा तू। तो धमका अपना हाँ। जा। तो हम ऐसे ना रखे नहीं तब जा, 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 जा तू। चल। उड़ के चिरई, उड़ के चिरई, जा। अब नाया पतोह, इहे नतीजा तोहरो साथे हम करब। अरे जा तू। हाँ, जा तू का देखे। तोहका दूनो जने के हमें से गंधवा देब ना, कि जौनो गली में निकरबू उही सब होइ जाए। कुछ न कर पाबे, लाया बाय परे पतोह से तो देखा। जा, भाग जा हमरे दुआर से। ऐसे रहुआ ये रही है। भाग यहाँ से। समझा? जा हमरे दुआर से। जा रे। देख ले, देख। का देख लेबे? का देख लेबे रे? मेहरबान होता, मेहरारू रख लेते। जा। मारत गरियावत, हाँ, हाँ, देख ले। कहे मुचरा दुई भौजैया की। अब इनका, अब उहे भौजैया इनके साथे का करे देखत रहो। समझा? उ बेचारी ओकरे हम जानत ही कि सारी कमैया ले दिया जैसे जैसे उ दुबरातिन जाति है, मोटान ना है, ओकरे एक्को सूत मांस ना चढ़ी। हाँ, मोटाए मोटाए पावत है उनके मारा। रात दिन मारत गरियावत, हाँ, वही भीतर एक मारत यहाँ। अपनो सब जने एक्को काम करथन दोनों जनी। उहे कहत है ना। 10 बजे रतिया तक खटर बटर करे रहत हूँ अकेले। गोड़ हाथ मिजवावे, ओकरे बाद खाना बनवावे, मारे खाए। ओहि दिन कहत है नलका लैसे लाग रोवे। कलूटी बहुत रद्दी है, चला जा, जा, अब भले होइ गया। भले है, जाए जा तू, चला अपन काम करा। हाल ये है। जी उबिया गया है घरे पे। हाँ? का बताई, का रे भौजी? हाँ। जा तू खाना वाना तई बने ले, तू खा ली, भूख लागी है। बनवे तो जात रही। हाँ। एक ही ऊपर से आफत फाट परी। हाँ। अब चना उना चबा लेत ही, अब बनाऊ बनाऊ ना। और जा तू क्यों कहीं से चल के चबाई ले। का हो? चनवा ही। अरे चुप रह तू, भूख लाग गया, चना खाए पेट भराए। अरे ई पचे न चबाई लेबे, एमे बहुत विटामिन होत है। अरे विटामिन का, भूख लाग रही है। एक काम करा छोटकऊ, हाँ। जा दू चार रोटी न हो सेक ले। हम? हाँ। अरे भौजी, कहाँ हम बनाई न पाई रोटी के, पहले ही बतावा। अरे जब बनवे लगबे ना तो सीख लेबे हम। जा, जिन बनाया पाँच ठी, हमका तीन ठी बनाई देहा। अपना जौन खाया बनाई लेहा। जा, इधर गई तो गई, हम तोका खनवा बनवे सिखाए देबे। जौन कही वैसे करा बस। जा आटा सान डावा। अरे भौजी देख ले, तू बनाए कहाँ पाई? तो भाई जान दिया भाई, पता लागे पानी ज्यादा होइए, कतो गील होइए, कतो का होइए। अच्छा तो दोनों परानी से पानी न ज्यादा होइए, कुछ न ज्यादा होइए। जा पहले बताई। जा, हमरे ज्यादा भूख है नाहीं ना, जा उठा। अब भाई हम करब, सोचत हाँ हम बनाउब खियाउब इनका, हम ई सब ना कर पाउब, हमार तबीयत ऐसे नहीं सही रहता है। चला, चुप मार के बैठा। अब अइहैं तब उनसे हम बतलाब, जवन में कम भवा, तवन हम पूरा कर दी। चला, चुप मार के घर, अब जाए के नाही न ओकरे हियाँ। हाँ, सही बात, हाँ। कहूँ ना जाता। चला, चुप मार के बैठा, करा, खा, और ओकरे हियाँ जाए के जरूरत ना ने अब। आवे तो लाठी लेके हूले। एकदम मारब, चल। एकदम।